रहा। ए गुरु, अरे यार गुरु, का हुआ यार? का हो चेला? हाँ गुरु। अरे यार, एक तो कस्टमर वस्टमर अइहैं कि नहीं यार? अइहैं, अइहैं। अरे यार, कुछ जुगाड़ पानी करे रहा करा, पहिले बेदी पुजवाए देहा, सब कुछ होई गवा। कर क्या रहा है यहाँ पे? अब ओकरे बाद जुगाड़ न होए तो कैसे होए यार? चला गाना सुनाओ चेलवा। ढूढ़ी चट्टा ये राजा जी बुखार ना होए। वाह, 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 वाह। का गाना गावत है यार, एकदम गुड। अरे, तनिक एक लाइन सुनबे, तीन चार लाइन सुनावा, तब तक तो मान ले केहू आइन जाई। ए गुरु ढूढ़ी चट्टा, ए गुरुजी बुखार ना होए। देवरा ढूढ़ी चटना बा, देवरा ढूढ़ी चटना बा। और कौन सुनाई? अरे तू बस करा यार, गाना बहुत होई गवा। कौनो कस्टमर भेटा जात, तब जुगाड़ हो जात यार आज। हाँ यार, कुछ तोहरो 10 रुपये तोहरो निकल जात, 10 रुपये हमरो बन जात। हाँ? कुछ खाए पिए के हो जाए जुगाड़। हाँ। कहूँ जाबे त ना? ना। हाँ? चला जाता कुछ लई गया उत्या। का लाई? माल? अरे गुटका उटका चले? हाँ, चली, काहे ना चली? हाँ, सुपारी उपारी सुर्ती लेते हैं, मान ले, तुम कज्जा नहीं है, भटक के नहीं। अब बेदी ओदी पूज ऊज लीन गया है, अब एक ही पचरा हो गया। मालिक से मनावा, कौनो कस्टमर आवे, जुगाड़ होए। ए डी महाराज, ए मालिक, कौनो कस्टमर भेज देता जल्दी से, 400-500 जुगाड़ हो तो उठी जल्दी से चली। रुका चेला, ध्यान मगन करी तो। ना, ना, आवत हैं लोग, आवत हैं, आ जइहैं जल्दी से। तू झूठ बोलत है यार। नहीं चेला, आवे वाला है, हमको संकेत हो गया है पूरा। पक्का? चला देखा था कुछ देर। आवत है, आवत है, हे। काहे इतनी हुसकियावत है सरदार? अरे यार, तू बार बार काहे मारा था यार? सरदार है बे हम, कट्टा वहीं भूलिन जाते। अरे यार गुरुजी, हम भूल गए, हमारे बाबू और सरदार रहन ना, तो अच्छा। बिना सरदार तोरे लगे हम बैठ गए। अरे सरदार का कमाई है, यहाँ तो हम रोजे पैसा गिरत रहत है। कहाँ गिरत? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अबे संकेत पूरा दे दे यहाँ। अरे गुरु यार तू। और वाला है सिस्टम बड़वा। तू झूठ बोला था। नहीं। अच्छा यार सर, गुरु, तोरे इतने काहे हिसकिया आवत क्या है? कल चाट लेहे रहे। का चाट? अरे चाट लेहे रहे। ढूंढिया? क्या यार गुरु यार, तू सरदार यार, ऐसे ठीक से बोला करे ना। फिर सारे सरदार। अरे भूल गए रे यार गुरु। अरे रुको जरा। ढोढ़ी चाटा जात है। तो का चाटे? उहे सारे दिन में गाना सुनत रहे, ढोढ़ी चाटा ना बुखार होई। अरे चाटे वाली चीज, मतलब खाए पिए वाली चीज कहा थे? ए, लॉलीपॉप। हाँ, लॉलीपॉप। तो ऐस कहा ना। हाँ, ठीक है। चला, ध्यान मगन हो जाते हैं, अब तू आपा झेला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे हमका छोड़ दे। अरे दुल्हनिया, तरे का होई गे रे? अरे हम चबाई जाब, खाई जाब सबका। अरे केका चबाई जाबे बे, खाना नहीं खाया। चल महाराज के बताई। महाराज, अरे महाराज। हाँ, हाँ। अरे देखते तई। देखा, आ गई ना। अरे महाराज, देखते हमार पतोहिया दो तीन दिन से जानला का जनी कैसे पगलाई गया है। बैठ, अरे बैठा। हमका छोड़ दे। बैठा बे, अरे बैठा। बैठ यहीं। महाराज, देखते एकदम जानला कि हम पागल हो गया ही काल है से। अच्छा। हाँ, जानला बूढ़ा हमरे एकदम परेशानी है ऐसे। का भवा एक? हम सोच बैठ। बैठ रे। अरे, पता नहीं कैसे मार का चबा लेब, खा लेब, कहत पलटी, पलटी बैठ। का भो रे? चेला हो। जब तक इसको पचरा ना हो, तब तक एकर कुछ आराम ना मिले। चला फिर सुना जा, हम ध्यान मगन हैं। याद कर। कैसो करा, हमरे पतोहू का आराम होए महाराज। चुप रहा बे, देखत है। याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा के पहिले हमार रहलू। अरे याद कर जहिया कुंवार रहलू, गौना से पहिले हमार रहलू। ए निहुरा दुल्हन निहुरा हो, हमरे बाबू के सामने। गुरु, ए गुरु, अरे यार गुरु का हुआ यार रे? अरे यार गुरु उठा यार, कैसे तू हियाँ ढना गया यार गुरु, उठा। का बे? कहा तहा निहुरा ए गुरु, निहुरा? हम यार ई गाना नहीं कहे। निहुरा ए दुल्हनिया निहुरा, हमरे गुरु के सामने निहुरा। चला। पता ना तू यार हुआँ कैसे भाग गया है। कहाँ लिया गया? पूरा छिनरहा ओझा है सब। अरे महाराज, तई ढंग से देखते का वा याद करत, का करा। अरे चेला यार, ई कौन कस्टमर आ गया है? अब यार, तनिको एकर दिमाग ना है, देखत है, पचरा चलत है, हुआँ चला जाबे हम। ए हम ना महाराज। देखब, लग जाए, लग, लग। लग जाए का जल्दी से, लग जाए का? महाराज, कैसे आराम ना हो पाए का? अरे हमार मजूरी समझा तनी के। मजूरी? का मजूरी बे? हमरे ठीक करे रहे का तै? अरे गुरु महाराज, मजबूरी हमारे समझाना पतोहिए कि हमरे कैसे आराम करता। आराम हो जाए। देखा था। एका भाई जाने, एका की तो सुअरी दांत बांध दे, ना पकड़ी। अरे हम कहाँ लियाओ भैया एका? तुका हम जुगाड़ करब ना, कल आया फिर। गुरु महाराज के लाया है, गुरु महाराज जौन बताइए देखिए। रुक जा, अब हमका देखा जा भाई, हम देखा ठीक करी। देखा होई, हम आए, वो जाए, इसे बगली किया है, हमरे चेला के लगे से क्या, फिर हमरे लगे चली आई। ये देवी हो ना, धान हो, एकदम ठीक, एकदम ठीक कह के दे। ये तो गाना सुने, चाहे भोजपुरी सुने, चाहे हिंदी, कौन सुनबे, बता दे, बताओ रे। भोजपुरी सुनब हम। अरे, कौन सुना दे, एकदम उतरिन जाए तो है मुँह। महाराज, हमरे पतोहिए के बार झारबे का? भोजपुरी ना सुनाउब, हम अपन बनावा एकदम VIP पचरा सुनाउब। हे देवी आई रे, देवी आई, उतरी जाओ तो देवी आई, हमरे समनवा की निहुरा तू अबही, अबही तोहका ठीक कई के देबई रे। का गुरु छिनराता, तनी ठीक से सुनावा ना। देवी माई लगे आए हैं। अरे तो दीदी आपा आता का दूसरे के यहाँ का? एकदम ठीक हो जइहें, वहीं एक ठोर शुरू कर। अब पीछे पेले पड़ा रहा था। का बिना यार गुरु मारत रहा था हमेशा जब देखत था। बाबू डकैत रहे तो का सारे तू डकैत रहा दे, सुनावा क्या गाना? ठीक बा, सुनावा। तोहरा निगाह पड़ी है ए पर, दिमाग ना खराब करे हमार। हमार नहीं पड़ी है, तोहार पड़ी है। फिर बीच में बोला। हम बीच में, तू पहले बोला है। अब वहीं पेलवाई करब। तू पेला। चलो पहले भजन सुनावा। ए, आवतई ना चेलवा के बगली से हमरे ऐसे किनरवा। ले, चल सीधा पर। चल ठीक हो जाबे, जा एकदम चकाचक, एकदम चकाचक हो जाबे, जा। आराम भवा कुछ? आए आराम। आए। महाराज कह दे हा। चला, पैसा वैसा ले लिया। पैसा लो, चला। कितना दे गुरु महाराज? 3000। अरे कुछ कम कर लेते महाराज। कम ना, ठीक देखा, तुरंत ठीक होई गई। अच्छा ठीक है महाराज। पैसा देबे नहीं जल्दी से। बस। ला महाराज। लेकिन आवे न चाही महाराज लौट के दोबारा। हाँ, जौन कहे ओकर लाज तोहका दे दे, वो करिया कपड़ा पहिना दे। हाँ, ठीक महाराज। आ जल्दी से चला आया अगली बार। ठीक, ठीक महाराज। ले, बराबर है? हाँ, हाँ, ठीक है महाराज। ठीक है। जाई महाराज। जा। हाँ, हाँ। चल रे दुल्हनिया, चल। अरे महाराज, तू का छिनराता देखता है? साथे आया, अकेले आते तो छिनराबो करता। अरे यार, देख लिया आप, ठीक हो गया है। ठीक है भैया, खुदे जनात के तू ते यार छिनरापन करे लग गया। अरे। ऐसे ना उठे बनबे तू। ठीक ना क्यों नहीं आवा? आज देखो पहले दान में देखा था, लॉटरी लग गई। अरे तो लॉटरी लगबई करे, अब लावा देबे? का? पैसवा? ले, और एक बच्चा हमारे। ठीक है, चला। चला, आज काम हो गया, चला। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।